ठीक से देखे हम आए। हाँ, ठीक से देख ले। चला। अब जा सीधा ऊपर, भगवान देखिहैं, हम डॉक्टर ना देखिहैं। अच्छा, अच्छा। बाबू कहाँ है तो बाबू सराय लइके तेरहिया पहिले कइ दीन जाए। बस दुल्हन, बस। ठीक है, ना करब तेरही तो आए। देख ले, इनका राज आए, जे ना छोड़ चला जा, ये बेकारवा कहीं ना छोड़ दें तो बताया। बेकारवा नहीं, ये बेटवा ना हो तो खाए बिना बेटा मर गया। बात कब है? मेहमान। हाँ, अम्मा। बिटिया हमार गिर पड़ गया है, आज का बाल्टी उठावा, जाए भैंस के पानी पियावा। और का बात ले ला तक तुहिन के बा, और सब करा जाए के, हमार बिटिया ना करे। जाए के गोबर है, गोबर काट देहा। ठीक है, जात ही। ससुरारी नौकरी बहुत खराब है। तू भी आ गया है, हमका कतौ ना सुख नसीब है, उहे हाल नैहरे में, उहे हाल ससुरे में, दुनिया के सुख मिल जाए, हमका कतौ न मिले। जरा जाए के भाई हाथ गोड़ टूट जात त का करित हम? का भा उठ के बैठ गया हूँ? का करी, ओलरी रही का? सब तुहिन तो पाले यहाँ, के कहा था तोका फाइट पर हिम लेके? तो का करे, के करे? तू ना करबे, हम ना करब, के करे, के बा? अरे के नाय बा, भेज दे है परदेस कमाई के, तो का कमाई के हमका देता है का? वो ना देता हाँ, जब भेजिहैं अम्मा जौन बन परे तौन देबे करिहैं, देती वहाँ देबो करिहैं। बस ये तो हाल ललचिए लाइन जाती है। बाबू हुआँ हमारे खटिए पकड़े हैं, उनके कौनो चिंता ना बा। मर जाए, छुट्टी मिले। ये अपनो खटे, हम मटर निरवाए हैं, 3 दिन से वही खेते में जुटाई बाटी बार दोन की ना। तो का अरज के घसिया उचार लेबे, सींच उठे मटर के फर जाए, तोरन सहराए ना फिर। हम सीधे बात आया, तैयार हो भाई आज। और हम जा घरे, बाबू फोन के रहे ना, तू मार के जा, अपने महतारी से मिला और कह दे हम जाते घरे, काम हुआँ दे, हियाँ दे ना, तो ये बात यह है। जब तोहका काम परत ना, तबे तू छनछनात है। हमका पता है, अम्मा कुछ कहे होइहैं ना, ई बरे यार नाचत हमका है। कुछ ना कहे हैं। हाँ। कहे यहाँ कि बिटिया फाट परी है, जा गोबर का है, भैंस के पानी पिया, वो काम करी। तो का भा कह देबे, का हुआ पानी में चला जाए, रच के गोबर बहाए देते, लइ जाए के का मनसेधू गोबर ना करतन, पानी ना पियौतन भैंसी के। मतलब ससुरारी में इतना घटिया काम करी तब तोहका नीक लागे। ई कौन घटिया काम आ? दूध माठा तू खाबे तब ना कहबे घटिया बाटे, आ गोबर पानी कह देबे त घटिया काम होइ गया। अरे तो हम कहते वैसे महीने में 10 दिन घरे समय देत गया हमरे, तो उहे चला 10 दिन दे आवा, हमरे बाबू सही हो जाइए। चेष्टो मन कहा तो उनका दुख बाटे। अच्छा, ढेर के पंचायत ना करा, बोला ना। पहले हमार गोड़ टूट गया है, दवाई लावे के बजाय बरबरात हा, हुआँ लिया जाए कहत हा, हुआँ हमका तू बने खियउबे, कहाँ लिया चलबे? सब हो जाए। अब भाई मौके बगैर ना जा, तो चार मनई का कहिए हुआँ, समझू ना, जा पहले मिल के आवा, कह दे हम जात ही। यही बात यह है, पानी उनी हम पिया देते ही हर बार, ठीक है? जा तई पूछ के आवे अम्मी से। जा। जा। पानी आज परत यहाँ एक बाल्टीन। अम्मी हो। का बा? हम जाते ही ससुरे अपने। कैसे अचानक? का करी, जौन उनका कमवा करे कह दू, कहा था हमसे गुलामी कीन न होए, हम नौकरी न कर पाऊ। अच्छा तू जा, मगर जौन कहा था ओका ध्यान देहे रही, अब मटर बोए ही, मटर ओनही से बेचवाऊ। हाँ, अब ठीक है, तू जाना हो जाना, लेकिन अबहीं उनके ताव चढ़ी नहीं है, जानती नहीं है। अब उन टिकिहैं ना, अब एक दाँत जाबे करिहैं, दोहराए चाहे फिरे आवे, करबे करे, लेकिन अबहीं वो टिकिहैं ना। हमका चार बात बोलबो भइन है, अब बोले ओले के बाद हम चुप मार के बोले ना, सुन लीन ही, हम कहे जाते ही फिर चली जाए, का करना है, नौटंकिन करिहैं, का फायदा। मैं जान बुढ़ऊ के तबीयत खराब है। नहीं तो फिर जा तू, जा। मुला जितना कहा था उतना ध्यान दे रहा है, मटर ओनही से बेचवा, अब दूसरे से ना है, बेचिहैं तो वही बेचिहैं। हाँ, हाँ, जा। चल, ठीक है, चली जाई ना, गाँव देश का है, बुढ़ौना बीमार रहा ना, उबो ना है भाई पतोहियो। जा, ठीक है। हाँ, ठीक है, जाते हैं। अच्छा। और ऊपर। हाँ। Hello, hello, hello. अरे हेलो, हेलो, का करता अरे चुप रहा यार, डॉक्टर हम एक तू है यार, ओका देखे पड़े ना हमका। अरे। थोड़ा मुँह बाबा। हाँ। और बाबा। हाँ। और बाबा। हाँ। और बाबा। हाँ, अरे घुसुर बे का। अरे यार, चुप रहता यार, हमका अपने तरीके से काम करे देबे, तू अब कचर कचर करे बाटे। अरे डॉक्टर, हाँ की। हाँ, हाँ। तो आज किडनी फेल लागत है हमका। अरे कैसे फेल लागत बा? फेल है यार। हाँ, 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 हाँ। ये हमार देखा देखा तुम्हारी बेच के तू हमका समझावता है। अरे, हाँ, अरे, हाँ, हाँ। चला ठीक है। हाँ। लड़का बच्चा कहाँ आता है? लड़का? हाँ। अरे अब डॉक्टर का बताई? हाँ, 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 कुछ बतावे लायक ना आया है। सुना, तोका बतावे लायक ना, लेकिन हम बतावत है। हाँ, बतावे हैं। देखा, तू ज्यादा दिन का मेहमान नहीं है। हाँ? हाँ, तोका भोगे नहीं, शांत रह, रुका, शांत रह। नहीं, अबहिने मर जाबे। हाँ। हम तोका एक इंजेक्शन लगा देते हैं। हाँ। ठीक है? हाँ। अब तोका ज्यादा भोगे नहीं है, तू भाई 1 घंटा में चल बसबे। हाँ? हाँ। अरे, तू डॉक्टर है, दवाई दे यार। अरे, चुप रह। अरे। चुप रहता यार, मत। हाँ। अरे। अपने जिंदगी मान के चला, 500 पेशेंट देखे ही, 500 पेशेंट में। मुर्दा देखे या कि जिंदा? बात सुना हमार। हाँ। 500 मरीज देखे ही। 500। 500 मरीज में मात्र 50 मरीज जीवित हैं, हाँ, 350 मरीज सारे मरी। मर गए? हाँ, हम खुदे मारे। हाँ? खुदे मारे। हम ज्यादा भोगे के मौका नहीं देते। अरे बाप। स्पष्ट बताइ देते। हाँ। अरे, यह करे आया, हाँ। शांत रहा। हाँ, हाँ, दुनिया डॉक्टर बुलावे जिए बरे। ल्या। हाँ? दुइ घूंट पिए जाए का ओकरे साथे। कवा? ठेका है यारी बगल। हाँ। हुआँ पौआ ले ला, ढक्कन पौआ एका साथे मिलाए के ले ला, ले। रोज? हाँ, रोज ले ला, सुबह शाम। अच्छा। हाँ। हाँ। सुइया लगा दी। हाँ? अरे, अरे, ई डॉक्टर सुई या का भाई? अरे, टाँका वाला यार, सुई छेद दे, दिक्कत नहीं है, बाद में इंजेक्शन लगा देंगे, टेंशन नहीं। दवइया ही जाए? हाँ। अरे बाप हो। हम अलग तरीके, देखा, हाँ? तोरे शरीर में छेद करबे ऐसे। हाँ? ठीक है, टाँका वाला छेद करबे। छेद? हाँ, अब छेद करबे, छेद करते मान दवाई वहीं से होए। अरे। समझता है ना? तू जीते मार डउबिया। अरे यार, चुप रहा यार। अरे, तू डॉक्टर है, कसाई? और सुना, हाँ। कुछ दवाई भाई बेटवा के फोन कर ले। अच्छा। हम दवाई भेज देबे, हमरे मेडिकल पर भेज दे, हुआँ क्लिनिक पर। अच्छा, अच्छा। दवाई लिख देता है, दवाई अपने बेटवा भेज दे, खा आराम से। अच्छा। ठीक है? हाँ। और ज्यादा दिन का मेहमान नहीं है तो हाँ। अब बता देता है, जितबे जी, तोहार जितना नात बात हो, सबका बुलाए ले भैया, अब अबहिने से। और तोहार अगर बेटवा मानत जानत ना हो, हाँ। तो तेरही ओरही व्यवस्था अबहिने कैले, बर बयाना दे दे। अरे, ये करे आए यहाँ डॉक्टर? देखा, हम ईमानदारी तोका बता दे, ज्यादा दिन मेहमान नहीं है। आ तू तेरही के, हलवाई के, पूरा साग सब्जी के, राशन पानी के सब व्यवस्था जितबे जे कैले। अच्छा। ताकि मरे के पहले 8-9 दिन बाद तोहार खाली प्रोग्राम हो जाए, कार्यक्रम, खाए पिए वाला, ठीक है? तू डॉक्टर है या कि मनावे कि मर जाए जल्दी बुढ़वा? एक बात और, तोहार बेटवा हमका चिन्हत नहीं। हाँ। अब बेटवा से कह दे कि डॉक्टरो के नेवता दे दे, हम खाए के बहुत शौकीन है, तेरही खास कर। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। नहीं, ठीक है। तो चली? डॉक्टर। चला। हाँ, चलते हैं। चला फिर। चला, हमरे क्लिनिक में भेज दे डॉक्टर। अच्छा, ठीक है। ठीक। खूब ठीक से देखे हम आए। हाँ, ठीक से देख ले। चला। अब जा सीधा ऊपर, भगवान देखिहैं, हम डॉक्टर ना देखिहैं। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है डॉक्टर। सारी रतिया बितायो कहाँ हमरे बलम, सारी रतिया बितायो कहाँ हमरे। पहुँच गए भैया। ए? हाँ? देखत गया बाबूजी सही सही बा सीरियस। हाँ, देखा। का करी? एक काम करा, तू ऐसे निकल जा बगली से, हम साइकिल ही लगा देते हैं, ओकर बाद बाबू के सेवा में लाग जा, कौनो दिक्कत है? नहीं, हम साथे चलबै। अरे तू निकल जा, कम से कम एक एक दिन रहा तो ठीक रहे ना, कहीं फिर जोर के गए, जोर के आवत है। ठीक है, हम जाते हैं। आइके लपटियाई जाओ गोड़े हाथे कुन के आए। हाँ, ठीक है। हाँ, निकला, हम ही लगा देते हैं साइकिल। बस, कहाँ जात गया? अब बस, खबरदार, घर जिन जा। हैं? का भा बाबू? का करे आए हा? सुने तुहिन तोहरे तबीयत खराब आई, बरे चली आए ही। अरे, जब मर जाई तबे आओ तू। हैं? नाही बाबू, इस तरह जिन कहा, काहे बरे मर जाबे। अरे, और का? हैं? अरे, तो है सब तुहिन याद गए, बीमार है कब से, क्यों पता लागत है? ज्यादा बोला जिन ना, बीपी हाई हो जाए। हाँ, वैसे हाई हो गया है तोहरे सबके चलतन। आ, देखा तो हाँ, बिना माया के चली आए, सुने दौड़े चली और का, बहुत माया के है कि जान थोड़ा। सब चीज के इलाज है, इलाज होए, भले होई जाबे और का, भले हो जाओ, कूद कूद होई जान थोड़ा, महीना तीनों दिन नार घरे रहवैया, हैं? हम कहते आहिस्ता आहिस्ता बोला, ना हार्ट फेल हो जाए, और ओकरे बाद में बाबू उहू तो जरूरी रहत आखिर, रहत कि ना जरूरी? हुआँ जरूरी है कि हियाँ? अरे कुल तो, कुल जरूरी है, देखा ई बरे चली आए ना। ई बरे आए है कि मर गया, जा तो तेरही उरही कर जाए तो, अब तो। तेरही? बाबू? आइयो। तेरही कंफर्म हो गई का एकदम? हाँ, हो गया है, मर जाए तो बोलते हैं। जैसे लागत है बाबू के तबीयत खराब है तो और जोर जोर चिल्ला। का करे आओ तू? छठियाई गया। उठ के बैठा, उठ के बैठा तू, उठ के बैठा, हम तबीयत तो आई गया, उठ के बैठा। आ गया। बैठ जा, उठ के पहले, उठ के बैठा। अरे, हाँ। का कहत है डॉक्टर? डॉक्टर तो फोनवा से भेजवाए रहे यार, हैं कि ना? केका भेजवाए रहे? हाँ, डॉक्टर हम बोलवाए हैं। अच्छा, तू बोलवाए रहे हैं? हाँ। हमहूँ कह रहे हैं बाबू। हाँ। अरे, चाहे जेकरे बोलाए सा होए, बाबू ठीक होइ जाए, बस ये इतना मतलब और का? नैहर उहे काम देत है ना? हैं? सब काम देत बाबू, नैहरो ससुरो। बातें ना समझता है। हाँ। हमका यूं लेके आए, वहूँ लेके आए। अरे, भल दे दे यहाँ, ले यहाँ। हाँ। अरे, दिहे तो हमरे आते हो। का बात हो रहे? अरे, उनका बेटवा परदेस चला गया, सऊदिया लौटबे नहीं करे। हाँ, लौटबे नहीं करे, काहे तू वहीं खाए रह गया है। तू मनावत हमरे भैया ना आवे। जानत हो। हाँ, तो दोनों हाथों मुँह ना पाए रहो। आ यहाँ देखे हमका। नहीं बाबू, देखा तू बुलाया, हम तुरंत आए। अरे, एक ठो बेटवा न हो, छोटकुआ तो खाए बिना बे तक कभे मर गयो होत, नेवता पहुँच गयो होत। हाँ। तेरही के। हाँ, तेरही के। बाबू, तेरही तू चिंता जिन करे यार। तेरही हम तोहार इतना धूमधाम से करब ना, पूरा मौजा खियाओ। हाँ। चार मनई खवाए के हम छुट्टी ना दे। हाँ। नेवता के एकदम भंडारा लंगर लगवाए दे। काहे तू चिंता करता है? एक काम कइ दे ना। हाँ। हम तो ई कहबै कि बाबू के विश्वास भरोसा कानी रहे कि ना रहे। और बाबू कहाँ तो बाबू से राय लेके तेरहिया पहिले कइ दीन जाए। बस दुल्हन, बस। इहे दुइनो परानी मनौते यहाँ। जानत हवा। बाबू, हमार पहले बतिया सुना, तोहरे अखिया के सामानो होइ जाए, कम से कम देखबे काव काव खियाए रहे, काव काव करे रहे। बस, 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 बस। धूमधाम से करे रहे, कितना धूमधाम से नाही, नौटंकी कइ देबै। बस, नौटंकी हो बस दुल्हन जान ली तुहू का, और इनहू जान ली कि हमरे लायक बेटवा है, लायक पतवा बाटी। हम आज क्या करे बाबू, प्रोग्राम में सबसे आगे तोहका बैठाओ। बस, बस, इहे बाकी रह गई बात है दोनों जने का। ए तरह गाँव में कबो के तेरही करे ना होए। अच्छा, ये बतावा, गाँव में सब मरेन है, सब बुढ़ौना मरेन है। हाँ। काव करेन? हाँ। काव देखत हा, काव भा, काव बहुत नाच तमाशा के होई। हाँ, देखे पाइन मरे के बाद। हाँ, सही कहत हा बेटवा। अगर हम तोरे जितबे कइ देत ही। तो सब अपने आँखी से देख लेंगे। देख लेबे तू। हाँ, इहे दोनों जने मनौते यहाँ कि मरी ना मरे, पहिले कह दी, या मर गए होते तब करीत। और दोपहरिया में बूढ़ा हमरे मटर बोआया। हाँ। छोला जलेबी एकदम नाश्ता चलाऊ। हाँ, हाँ। ओकरे बाद संझा पूरी कचौड़ी सब्जी चले। बस, छोला जलेबी नाश्ता करोगे का निकासन परा है तू का? दोनों जने जा, तू चला जा, वही ससुरारी में, तू नैहरे वही परी रहा। जानत हुआ, हमका मरे दिया। बाबू के नैहरे से बहुत जलन रहत है। हाँ। ले, अब जब तक ये भले ना होइ जाइए, हम जाबे ना। नहीं, मर गया तबे आऊ। जा। हमार बतिया समझत ना। देख ले, अब जने हियाँ ले लेंगे, जने हुआँ ले लेता, का भा पहले बतावा। आ दू जने यही, एक दिन आप हियाँ रहे, हम दू परानी आप हुआँ रहब। और का? आवत कहीं तो का दे यहाँ? अरे दे कुछ ना, ना, वो जगह जमीन है, उनके रुपया पैसा ना आया है। बाबू हो, गुस्सा के भाग के चला आए हैं ना, मटर बेचते जितनी रुपया पौतन सब यही धरते। हाँ, हाँ, मटरिया छोड़ के पोखलवा बांध देतन, बोरिया में लइके चली अब तू, हियाँ पे बनल तू खा तू। बस नीयत तहार खराब है, सोचे खराब है, अब का बताई ऐसी ज्यादा बाबू, अब ऐसी ज्यादा कुछ बताए ना पाऊ हम। तू यह चिंता कर के यहाँ पर शरीर खुदे बीमार होता है और कुछ ना है। हाँ, सही कहा था। सही बात। अब यहाँ जाते ही कार्ड वोट छपा दे कुल। अब यही लागे हम कल तबे ससुरारी जाबे, भले कि मौके पाए पाए कि नहीं भाई। हाँ, हाँ, वो 52 बीघा बोआ है, मटर छीमी जो ना तो हम पूरा बेचब। बस जा अब, हमका मरे दिया, जब मैं गया तब आया, जा, जा दोनों पर। अबे इस तरह का था। अगर ना आए होइत ना, ते यारी बगल के मनई एऊ बेइज्जती करा करा कुल सबसे थुकौते न थुकते न। आए, अब आए पार इस तरह का था ना आवत, इस तरह का ये कौनो तरह ना चलते न बुढ़ऊ। पहले ही बतावा कहाँ गा नुचवा? दवाई गा हाँ। दवाई गा हाँ? हाँ, दवाई गा हाँ। पैसा उसा दी ना दी? मतलब पैसा उसा दे भेजे है? पैसवा बाद में डॉक्टर कहे दे दे हा। अच्छा, सब देख ले, हमारे भरोसे होता है ना? तोहरे भरोसे ना, ठिकाए कहीं ठिकाए जा, देहा। हमें ही देबा ओका। ना ठिकाइए, सब सूल बराबर हो जाए। और का, मर गया तो सूल हो जाए ना वही बा। तुहू पैसा बचावे, यहू बचावे। का चाहत हा, चली जाई जैसे आई, अब तू ही बताई दे। बुराई हमार ये कराए है जिंदगी भर, ये बुराई करोगे। कब्बो न कहे होबे कि हमार बेटवा पतोह हमका अच्छा काम करे, हाँ हमार। हाँ। सब दिन बुराई के सिवाय भलाई कबो ना करे यहाँ। महीना में तीनों दिन हियाँ रही यहाँ, हमका बतावा। 3 दिन के बात करता बाबू तू, जमीनिया अपने नाव कराए पाई, महीने तीसों दिन हियाँ ही रहा। खाली कब्जोत हो जाए एकदम। अबहीं कह दे हैं यहाँ तोहका, वनहु के बेटवा बाटे, पतवा हाँ। अबहीं तोहरे नौना न लिख दिहे दोनों परानी के। अपने मुँह ना कहा दिया, जोन कहा दिया का वो झूठ बोलत है, हाँ? लेहा, दे दे है, लेहा। दइहैं थइये कुछ ना कुछ। अब सरकारो लागू कइ दे, या बिटियो खींचा लागत है। और का, दइ दइहैं, हिस्सा लिखा लिहू तो आऊ। दइहैं थइये हमरे माई, तब इतना मार मारा था ना, का करे का, मारी। आ गया हो दवाई लेके? एक अब हाय दे बेटवा, अब हमका यही से आराम हो जाए। हाँ। दारू वारू कितना दवाई लाया हो? अरे डॉक्टर कहे नुकसान, डॉक्टर लिखे रहे बेटवा। अच्छा, डॉक्टर। ये दारू के मिला के पिए का? हाँ, हाँ, हाँ। अरे कौन डॉक्टर है, नहीं दारू वारू दे यार। हाँ, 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 हाँ। एक अब हाय दे बेटवा। हाँ? एक अब हाय दे। अरे पैसा लागा है, बहाई दी, का मतलब निकले? यही से ऐसे मेहनत से पैसा आवता है, केहू देख राजी नहीं रहता। मिला के पिए भाई, अगर जो दारू बा, दवाई के ना पीबे, दवाई काम करे। और दारू ना सोचा, एक दाम बने पी ली तो तब तो चले जाबे गोड़ कइ के। इहे ज्यादा फायदा करे, एक बहा द्या। तो हाँ, ये मोगरा हमका अच्छा नहीं लगा। हाँ, एक ही इनका राय देता ही, हम कहे, "बाबू, तू जीते बाटे, और तोरे जितबे सब कुछ कइ दी, तो ना ठीक है हो?" यार भैया, तोरे शर्म नहीं लागता इस तरह बोलत है? शर्म लागता है? हाँ। अरे, संस्कारी बेटवा है इनका ना। दवाई दरमा से ना हुई, सारा दिन, सारा महीना, पूरा साल बीत जाता है ससुरारी में। हाँ। फिर रही करे आवा। देखत है इनके सहूर। अरे इनका ये मनावत है कि जितबे न जानत हुआ तो रहिया कह जाए। ई सहूरे का आधा दुई बेटवा है, समाज में बैठबे का दुई बेटवा है, दोनों काबिल है। देख ले काबिलियत जितबे तहा तेरही होता है। अच्छा, हम ही कहत ही, उहो करे खातिर रुपया चाही, करेजा चाही, तेरहियो। समझे? कइ लेबे तू, है तोरे दम? बताओ हम। भाई, हमार हिम्मत नहीं है। हमार करेजा फाट गए, अगर इस तरह काम करे कहबे तो पता ना किसत के बेटवा है, पता ना किसत के पतवा हो तू। ए, हमार बेटवा न हो। नहीं। हाँ। दूसरे का गहन लगुआ लेके आ रहे हैं। हाँ, गहन लगुआ। हाँ, तो आ कह ना देते काहे बरे फिर? कहा ना बहने, यहाँ छिनारा का है। छिनारवा करत रहे। मारा भाई, मुँह फूट गया भाई। उल्टा बोलबे करबे। तोरे शर्म नहीं आता, हमरे काहे शर्म लागे? ये पैदा करे आ तू। बता, बता। अरे हम देखत रहे हैं। आ सुन ले, हम ना करब, ठीक है, ना करब तेरही तो है। देख ले, इनका राज आज ये ना छोड़ चला जा, ये बेकारवा कहीं ना छोड़ दें तो बताया। बेकारवा नहीं, ये बेटवा ना हो तो खा बिना बेटा मर गया बात सही। कब है? ई बात सही। हाँ। जो तब यही करे धरे यहाँ, यही बनवाए ना हम चल, ए, एक काम करा, जानता है? चला, अब इनका बेटवा इहे करत है, तो इहे करे। अब मर जइहे, तेरहियो बरहिया यही कइ लेइहे। हाँ, हाँ। अब मर जाबे तब तो आऊ, तब तो लात लागे, केहू रोक ना सकत, बियह के आई, उधर के ना आई, लइ ले हिसवा तो खड़े खड़े। एक्कौ न दे, एक्कौ न दे, तू सब जा, हम कइ देब इनके नाव, सब कइ देब। तू बैठ जा, वकील वहीं बोलाओ। हाँ, बुला ले बेटवा वकील। वकील वहीं बोलावत है, बुला ला वहीं। बुलाओ ना। ए, कुछ ना उखाड़ पाइहैं। कुछ ना कर पाइहैं, हाँ। जहाँ पैदा कीन है, इनके कोखी गदेला ही का, हुआ का तो हम बहकिया ही का। हाँ। और रही बात, इनके मनई है, हमारा मनई है। जितना हमारा सोच है, दुनिया में अगर के कह दिया, अगर हम गलत सोचत होई तो, जितने अगर तेरही कह देते तो हमसे बड़ा पुण्य का काम जो करते ना है बा, इनका जान ले। बहुत, बहुत, बहुत बढ़िया बेटवा सोचे है, बहुत बढ़िया। मनई जितने राखा हमारे तरफ हाँ, तो से लायक बेटवा कतो दुनिया मिलबे न करी है। एक काम करा, एक हाँ। बीमार, एक हाँ छठियाए, हाँ। थोड़ा हटावा इनका चक्कर, वह जब सतराही पीहे तो खुदे ठीक हो जाइए। जानता है? हाँ। आपस रहे जे खाए के मारत ना, ओकर सीधे बैकुंठ हो। हाँ, हाँ, अरे इस बैकुंठ होत है, ओकर जान सो दूसरे जन्म में जान सो स्वर्ग है हो। इनका भुकवावा जिन, हाँ। चला, कौनो काम देखा, हाँ। हम जाब वो बना, जब का तक करी का रही कि जाई, देखी भाली कि नाहीं। अब तो कुछ आराम भा तब यार। कूदत है चार गोड़े रहे भाई, परा रहे, ठीक है। देखा, तोहका बेटवा दुइनो जने कहत है कि ससुरार काम ना देत, हैं? आपे घर अपने होत है। एक बात एका जान लिया, गाँव देश थूकी है कि जाए के ससुरारी में परबा, कितनी बदनामी होत है, बतावा हम। बाबू हो, अब भाई तोहरे बताए अनुसार अब हमरो को दिमाग काम करत बा। हैं? हमरे बूढ़ा जौन है ना, हमका दमादे के ना रखती हुआ। हाँ, हाँ। हुआ जैसे हमका रखत ही जानता है, हाँ। जैसे नौकर चाकर हूँ। तब बतावा बेटवा, हुआ कितनी बदनामी होत बा। एक बात बताई, हमरे माई के बेइज्जती ना करावा, लेकिन चाहे जा ससुरारी, चाहे जिन जा, ठीक है? हाँ। आपे घर अपने आ दुल्हन, चाहे नीक होय, बेकार होय, हम कहत है महीना मा 15 दिन अपने घरे रहा, बीचे खड़े नैहरे जाके रोकत ना आया। चलो ठीक है बाबू, कौनो बात ना, ना, तू भले हो जा, बस हम नैहरे ना जाब, बस। जा, हम रोकत ना आया है दुल्हन, लेकिन जा, आप एक दिन, दो दिन रहा, फिर आप घर काम देत है। बाबू सुना हमार बात, वो जा देखा उनके बिटिया ही, अब की एक दाँय हम जाब, तब हुआँ के मसला समझब, हुआँ सब कौन गेम खेलत हैं, और सब समझ के आए के तब हम वही हिसाब से चलब। अबे फिर जा दे। लेकिन आज जा मामलवा समझे को चाहत का बाटी, अगर ना दे ले चाहती है हमका तो खुदे समझ में आइए, तो जोर कुछ हम कमाए धमाए धरे ओकर तो भरे आउब ना। अच्छा। हाँ, अब आप हमहू गेम खेलत जैसे खेलत यहाँ, लेकिन हमरे तोहरे बीच में बात रहा, लगन की वजह से जान बताओ। चला ठीक है बाबू, जाई फिर। हाँ? हम चाय वाय बना लाई। हाँ, बनवा, बनवा दुल्हन। काढ़ा वाढ़ा बना के लावा दे। हाँ, हाँ, हाँ। नीमी पात। ढेर के सोचा ना करा, टेंशन ना ले, ओकरा भले होइ जाबे। हाँ। जब हियाँ रहबू, ठीक है, हम भले होइ जाए। हाँ, हम रहबे, कतो जाब ना, टेंशन जिन ले, हाँ। पैसा तू आराम करा, हाँ, हमारा आराम करता है। खुदे ध्यान दे, हाँ। जाए भाड़ में। हाँ, आराम करा, हम लोग दवाई वाई व्यवस्था तो हाँ, जा, हाँ, दवाई जा। हम दोनों 5-5 ml मिला के लावत है। नहीं, एक ही बहा दे बेटवा, एक ही रहा दे, उहे दे बात। बोले कि अब दोनों हिसाब से हम दवाई करब करे के। अच्छा, ठीक है बेटवा।